अरे यार, का बताई, अकेले ही हो, ये समझ बूढ़ा गई यहीं नइहरे। हाँ, अरे चार ननद हइन हमरे, मारा केथौ लाए रहन नाई भैया, आ जाती ना। अरे का बताई तोहसे हो, अउता काहे, हमरे घरे केहू बा ना। बड़े दिन मिले भवा बा, जरा चार बात हो जाए जाने। और का? का हो भौजी? अरे रखा हो, मैं रख आई थी। ठीक है, अरे आ गई हो, रखा। का हो? भौजी, तहार गोड़वा धइ लेई। धइल बहिनी, खुश रहा, धइल बहिनी। हम तो धरी लेबा। और भौजी, कैसे बाऊ? ठीक है बहिनी, बैठे। बैठा। हम देखत है ना। का, कतौ गई रहू का? अइली, हम सोचे चली तैसे माई से भेंट उठ कर ले भौजी, माई बहुत दिन का तोहर माई तो गई नइहरे, आज एक महीना होइ गया। नइहरे गई, लेकिन हमने से ना बतौली कि नइहरे गई। एक महीना होइ बहिनी गई नइहरे। एक महीना होइ गया। अरे तोहर नाना बहुत दिनियार रहे। तो कबो तो बतैलू नाही कि तोहर माई एक महीना हो गयल गईले। रोज तो बतिया तोसे होला ना हमरे ई ना, तब का तोसी सबसे बताई, तब नाना बीमार हैं, तोसी सबसे का बताई? अरे बतैले होतू तो हमनो आइल चार दिन पहले तो तू सभी ऐसन हो, जहाँ एतना तना मिले वहीं जाबू। आई देख ले, अब ला बखाना, अब है पहुँचते मान हमें से बखाना चालू कर दे। आज चला बातचीत होत रहे, पानी पीबू जा, घर में धरब ले आवा। आई देख। को भौजी, हमने आइले तोहरे घरे, तू हमने के पानी देना, तू देबो कि हमने उल्टे जाई लेके पी? काहे बहिनी, त हमरे घरे आई हो, हमसे पहले तोहार से घरा रहा ही है ना। तो हमने का जानब, हमने के शादी बियाह अब हमार से घरा सामान एक वही होई गवा, कहाँ काऊ होई गवा, एहर ओहर होई गवा, काऊ से जानब हो बहिनी, तू सभी हमरे नाय समझ में आवता। घर से एकदम मनमानी हौ का, अकेला ही तू सभी चली आओ। आए रहे ऐसे ही घूमे टहरे आए रहे, दीदी फोन करिन का आवत है, हम कहे दीदी कहे चला माई से मिल ले, हम कहे चली, सब अरे बहिनी, तोहार माई त हमें कतौ अकेले जाई त जर बुतात है। अब तो सब, अब देखा, अब इहे होत ना, अगर ऐसे हम गई होइत ना, तोहार महतारी गाँव भर दागने आए होत। और लेकिन तू सभी आई गयो, और तोहार महतारी थोड़ी बहुत सही हमार बिटिया अकेले आई। अच्छा, ई बतावा, हमने सही हैला, हमने के जैसे विश्वास हमरे माई बाबू के, हमरे भाई के, हमरे आदमी के, सास ससुर के, तब ना हमने के छोड़ले हन। अगर तोहरे पर ना विश्वास हुई, तब ना हमार मतरिया, हमार भैवा तोके अकेले ना छोड़लन। अच्छा, तो एकर मतलब हमरे ऊपर तोहर महतरिया ना विश्वास कर, मतलब हमें ई गलत समझ। अच्छा, ई बताओ, भैया तो सऊदिया में रहा ना, भैया के तबही फोन लगी नहीं, और तू कैसे अबे खुद ही बतियावत रहलू है? हाँ। के रहल उ? फोन हमहू सब अरे लगाई के हमार भैया रहन, हमार। तोहार भैया ने तब्बा कहलू केहू ना है, आवा मिल ले। हाँ। अरे तोहरे से बिना ना आई है, हम बियाह से पहले तू सभी 10-10 ठे पटाई पटाई नैहरन छोड़े आऊ, आज चली आऊ ससुरे बियाह कई कई, बड़ी चिक्कन होई जाओ। अब हमसे ज्यादा अब तू सभी आई होबू, बतउबू का? देखत होई ई कुल कहाँ हई। अब हाँ, चार लुहड़ा आई बैठी। अच्छा, ई बतावा, आपन तोपा खातिर अब हमने के लगावे लगलू? देख। हमरे तो गउँवा के कैसे लड़कवा तो ऐसे मार पूछत हन हो। अरे, हमने के व्यवहार रहल, बात रहल, पता न व्यवहार रहा कि और कुछ रहा। ऐसन कुछ ना आई है, जानू। तोहर दिमकवा ज्यादा चलत है ई कुल में। मेहररुआ कहत रही कि अरे, अरे, जौन तोहर दोनों नंदियन बड़ी छार बात रही, हमरे बतरस पटी रही। तोसे कहले रही? कहतौ रही, कोहन आज आवे वाली, मतलब फोन किए रहे। का हो? का हो? आ गयो का तुझ पे? अरे जैता बाद में, जा, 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 यहाँ से जा। जा बे, झगड़ा चलत बा। वो चाचू किस नहीं है? हाँ, जा, जा, जा। जा, झगड़ा चलत बा भाई, का जानी। कहो हे बहिनी हे, कहत देरी नहीं हो आई जाए। का जानी केथा पूछत रहन, हाँ, तो है के पूछत रहला। चार लड़किया बाप के तो सब पटाए हौ, लाज नाई आवत। अच्छा, ई बतावा, ऊ तू जान गइलू कि पटल है, मान लो तो हई बदे आलो, हमरा के देख लाला। जा, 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 बाद में मिला। ऐसन कहू हो? हम कहलिए कि जा। झगड़ा हो दिहे जिन आवा। हाँ, ई अरे जा, तू जे अनपढ़ गंवार रहा, ओकर आई देख, उनकर मेहरिया कल बतावत रही, तोहार दुनू नंदिये नहीं है। उनकर माई कहलिन कि अरे उनकर घर में लड़की अली, जा बोला ली, वहाँ भेंट करब बदे, तो उहा का बोलाव बदे आलन है। भेंट करे, चला बहिनी, चल, अच्छा ठीक बा हो, हाँ, और बतावा घरे के हाल चाल कैसे बा? बड़ी तू तो बहिनी तोहरे गिरगिटनवा तेरे रंग कैसन बदलत हो? पानी ना पूछी, नोटका पुरान गाँव देश हे ई हाउ कुल बतावे लगा, ऐसन भौजाई हमें से मिली। आज अगर हमार मतारी होत तो तू ऐसे रहत ना। अब लेक महतारी होतिन, पानी दाना लेके दौड़तिन, हाँ, हमार बिट्टी आई है, बहनी आई है, एत आई है, इनकर तो अब तो जानते ही हो, सब महतारी काम होता, सब बिटिया बेटवा बिना अपने दौड़ के जाता पानी मीठा लेके। वैसे तोहरा होए। अब ऐसा जैसे हमें से करत अब हमरे याद आवत है कि पहिलवा तू सब भौजइया के संग कैसन कैसन किहे हौ, चिमटा ले ले दागे रहो, भुलाइए का? आ तू का कइले रहलू? चिमटा चले बेरना उठाइल मारा भी चिमटा लई दागत रहू, भुलाई गए, हाँ? हाँ। हमरे ना भूले। कहिया मरले रहे, गा लगावत हो। अरे जब भतरा से जवन गउँवा वाले रहे, तू जाई बतियात रहू, अमवा के तरा भुलाई गए। हाँ, जैसे तू बतिया के आई लऊ। चार चार ठे बताई बतात रहू। तोहरो भौजैया हमने से कुल बताऊ, कुल बतावत हिन, कैसन रही, के साथे ये उखी और हरी ये घूमत रहलू, कुल पता है। अरे इतना तो कि तू छते पर ले फरार हो जात रहलू। एनकर अरे मोरी भौजाई माँ। ऐसा ही। छत देवलिया डकले लू, ए छतवा पर ले, ओ छतवा पर ना, उहो तार भौजी बतौले। कैसे डाक जा? अच्छा, मतलब जवन कुल किहे हऊ है हमरे ऊपर डिपेंड करे। नहीं, नहीं। अरे, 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 ना, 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 तोहार आपन याद आई गल कि हमार भौजी कह दे। अच्छा, बैठी रहा, पानी वानी ले आई। काहे भागत हो? पानी ले अब आई। सोचत बा पोलवा खुले लगा है। आए ले जाए पानी। एनकर, नहीं। एनकर दीदी ने, हाँ। ई भौजाई है, भले आज जैसे हमें से करते ना, ऐसे ना हो ठेकान तो सभी आई हो, ई है ओटका पुरान करे कि आई हो नहीं, अरे हम एको दिन ठेकान न लागे देब, समझो। तो हम लगा देब का तोहार? हमने खुद तो भगा देब अगर ज्यादा अरे तू का भगा देबू? वही भाई महतारी भर भर रखे हैं, भगावे ही ई हमारे बताई, ये हमारे बाप का कमाई, हमरे भाई का कमाई, जा तू, तोहार बाप जाए तेल लेवे, तार माई जाए तेल लेवे। बताओ। अच्छा, ई बताओ, तोरे समय तार भौजाई ऐसे कराला? हाँ, करत ही तबे तो हमार भौजैया गुलाब जैसे फूल है, फूल। हाँ, फूलऊ तो देखा ही मैं ऐसे फूलऊ, कितनी फूलऊ ऐसे करवा के करके आवत हूँ तो हमरे से कहत हूँ। करत है, लागत अरे मोरी माई हमार, ए बिट्टी रच के तेल उल लिया तो हमार पेट बल्ले पिरात जानू। भौरा लगाई दे तोरे गोड़वा पा और पेटवा में। ले, देख ले, देख ले। बड़ी नौटंकी बाज है। का दीदी, देखत ना हो, हमें से कावत मन अब सोचत हई कैसे ऐसे करत, जने भाग ले। कुल भाग जने बनावे खियो, हम नो न जाई, हम नो ये अड़िया के बैठे। अब रखब, देखी, एक महीने गई माई ने, माई फोन कर बुलवाई, बनावे जब ले जाई, आई। ऐसे रहे, अपन कुल बने बने खाई है। कैसे रो धनिया फुसुर फुसुर करे? अरे बहनी, गोड़वा बहुत पिरात बिट्टी। नहीं, देख ले। खाली हमने के बनावा के मारे। ए, छोटकी बिट्टी, अंगुरिया फोड़ तू, बहनू गोभी लगे कुछ ना सोच रही है। गोड़वा ऊपर दे तू एकर। अरे मोरी माई। ऊपर दे। तोड़ दे गोड़वा एकर। अरे मोरी माई, तोड़ा जिन बहिनी। तब हम का? तोड़वा आवे के अच्छा, ई बतावा, हमरे आइली तोरे घरे तो तू नौटंकी दवा, ए, बड़की बिट्टी, दवा, बहुत पिरात जाने। गोड़वा दबावा हो। अरे, हट दे तू। अरे, मोरी माई। गोड़ दबा। बिट्टी। आदमी अपने ससुरे से कर करके आके यहाँ वो बियाह कर सोच ले, चलन नहीं रे, आराम करब दूध। अरे बिट्टी, गोड़वा कहाँ पात? अच्छा, ठंडा ना कर, ये दबा, ना। दबा बिट्टी, गोड़वा दबा। हमार सबके तो यहाँ देख ली है, देखा ही आए। अरे, अरे, अरे बिट्टी, दबा रे। भूत आई पूरा दबाई से ऐसे। लागत बा कि भूत उतार के बा, हे दीदी। बहुत पिरात। बड़ी नौटंकी हमने के देख के देखावत है। शुरू से उतरत तब से नौटंकी देखावत है। एकरा लाज शरम आए लागत है, तबई लागत है, माई इनकर नौटंकी ये देख चली गई। इनका और कैसे? आई हो। आई। को है? सच्चो नौटंकी के लिए कि बेहोश हो गई लो। लागत बा। हाथ गोड़ काम नाई करत दीदी। हाथ गोड़ काम नाई करत। अरे हमने के बतिया सुन सुन के बेहोश हो गई का? लागत। अरे, कि ले बतावा, अब हमरे के ऊपर इल्जाम लागे। चली उठा के ले चली क्या? चलो उठा के ले चलल जा। अब ज्यादा उठा के भर होके चला, हमने भागल जाई यहाँ से। हाँ? तब ना का? तो अच्छा, पहले मोबाइल चेक कर, तू कैसे बतियावत रहल फोनवा? मोबाइलिया कैसे चेक करी दीदी, पैटर्न लागत डाले हैं। हाँ, वो लॉक कइले हैं, लॉक कइले हैं। जाए दा, हो सकला है नौटंकी कर। चलो उठावा तो, उठावा तो। उठावा तो। अरे उठत ना, का खा के मोटाई रहो, अरे मोरी माई, रुकल है, रुकल है। ई लागत इतना कला करीन हमें से जाइन के का। नौटंकी करत हती। चला उठावा, देखिए नौटंकी। देख, देख ओकर ससिया से आवत ह। अरे, ससियत हमें पता ही नहीं चला कर। अच्छा, लिया पहले मुँह पे पानी छिट्टा मार। पानी छिट्टा मारी? हाँ, हो सकल अगर होश आ जाता हो, चले भैया, हम लोग छोड़ छाड़ के भागल जाए यहाँ से। के जाई इल्जाम अपन लेवा बदे अपने कपारे पर। पानी लिया है दीदी। मारा छिट्टा, छिट्टा मारा मुँह पे, देखा उठा था। ये एकरे होश होश ना आवत है, भाग कुछ हो ना, नहीं तो हमने के इल्जाम लगी कि नहीं आइले ना कुछ करके। देखी, अगर हमसे से उठाए तो उठाई, नहीं तो फिर छोड़ के अपने भाग हमने चल जाए। चले। हाँ। उठा। अरे मोर माई तो उठता ना हो। ये कुछ हो गया, काय करे? अरे मोरी माई। अरे ये लगा तो मर जाई का? हे दीदी, हमसे चली आओ, चली जानो। चली। अब का कही जाई, आखिर वहाँ देखी गाँव के सेहने लागत मारी डारी ना, ऐसन कहीं। ऐसन करा ना, ये के ऐसा उठावा, यही पर सुता दो ना, और चदरा से तोपा के, तोप के चल, हमने चल दो। उठावा, उठावा। चला जाएगा, हटावा, छोड़ा जाए, खम्भा जित पे। अरे राम रे। ये भा जाए, तब इल्जाम तो ना, गाँव पुर के केहू से बताया मत कि हम यहाँ आयल रही। बताओ। चला जाए, चला, चला, हमने छोड़ करके चली। चला। सब सोची ओढ़ के सुत कर, चल। चल, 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 भूत हमसे चल, चल, जाए, भाग चल, चल। बहिन गइन कि बहिन ना बहिन गइन। ए माई लोग आए रहिन पूजावै, ससुरे में नाई ठेकान लागत, नैहरे में आवत हिन पूजावै। अरे बतावा, इतना हम नकल न करे होई, इन्हन न बहिलवन जाती न, चार चार महीना ई रहतिन, हमें इतना इतना पोई पोई न खियावे परत इन्हन के। बड़ा मजा आए। भले से रच के नीचे सोई जाए, लेकिन हमें अच्छा भगवान बुद्धि दइ देहेन, उन्हन के बने खियावे के ना पड़े। अच्छा, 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 वो यहाँ नीचे ओलादी को माटी साटी लग हम नहीं था। का हो भौजी, ई तो तहर नाटक, हमें अब जान के लिए चिड़िया चाहिए। चला हो, बैठा, अब इनके समझ में आएला। अरे मोरी माई, नमस्कार भैया। देखा, ई दुनो ननदिया हमार ना बहुत नीक हईं। अब हमार वीडियो जैसन लगा हो, लाइक, शेयर, कमेंट करत जाया। और ई वीडियो हम ई आधारित पे बनाए है, आजकल के भौजइयन जवन हो, ऐसे जंगर चोट्टिन है, न हो? हाँ, भौजाई ऐसे ही ननदी देख के सोचा थी कि केतना पाई, केतना धई लेई, ननद के देवे के ना पड़े। और ननद आवे कि आइन कि जाए तुरंत, बिदैयो न देख पड़े। भाई, ई देखा, घरे घरे ई चीज होत बा, और यही के आधार पे हम वीडियो बनाए है। और लेकिन हमार ननद और हम बहुत नीक है, और जैसन भी वीडियो लगे, लाइक, शेयर, कमेंट जरूर कर जाना हो। हाँ। न हो? हाँ। तो देखा भैया, हमहू केहू के ननद है, हम ऐसन है ना, और न ऐसन अपने अंदर रखी था। हमार ननद बहुत सुंदर हईन, बहुत अच्छी हईन। और वीडियो जैसन लगा हो, लाइक, शेयर, कमेंट, कमेंट करब त खुदे जान जा तोहे से नीक लाग कि नाहीं लाग, ना हो? चलो। तब तक के बाय बाय। Bye bye.